पतोहिया, हमार मोटकी पतोहिया, हले ले रुपया ले ले ले। अहि रे मोरी मैया, आज सूरज भगवान पछुअरिया से हुई है का? अरे दादा रे दादा, आज हमार बुढ़िया हमें रुपया काहे देती बाय दादा? हे बहिनी दीदी लोग, आप सभे जानत होते तो तिनका हमें बताई दियो। का सोचत बाटे रे मटकी? अरे हे मटकी, हले ले रुपयावा। अरे नाहीं, नाहीं, हम कुछ सोचत नाहीं हन। हमारे महान, अरे हम बहुत खुश हैं। अरे दादा रे दादा, एतना के रुपया हमरे अम्मा देत बाटे। अरे अम्मा, हम टिकिया, फुल्की, चाउमीन, पिज्जा, बर्गर, अउ गोस, मछरी, मुर्गी, अंडा, अरे इहे कुल खाए के इतनी देत बाटे। अरे दादा रे दादा। अरे हे मटकाओ, ज्यादा दुलार न गाओ हमरे गवा, ज्यादा दुलराओ न तिनका। ए, जाओ अम्मा, एतना कुल हमें पैसा देत बाटे, हमारे खुशी के फूले नाहीं समाइत बाटे। हमारे अम्मा हमें एतना कुल रुपया देत बाटी। अरे अम्मा, हमरे नाव बीमा उमा कराए रही हो कि अपने नाव? हाँ? उहे पूर है गवा तो उहे लाई है अम्मा देत बाटे हमारे अम्मा। अरे नाही, नाही रे मटकी पतोहिया, आज हमार बिटिया और दामाद आवत बाटे, बिटिया और दामाद आवत बाटे, तो जा सर सौदा ले आओ बाजार से, बढ़िया बढ़िया कुल ले आओ, और उन्हें बनावे खवावे के बाटे मेर मेर के। वही नाता पैसवा दीत बा मटकी पतोहिया, हले ले पैसवा ले ले और चली जा बाजार, बढ़िया बढ़िया सौदा ले आओ। अरे रे मोरी मैया, अरे अम्मा, हम तो जाने ना कि तू हम्मे खरती दियत बाटू, हैं? कुल मेर मेर के खाए खरती हम्मे खरती दियत बाटू, दादा रे दादा। हाँ मटकनो हथियो गधइयो, अब हम तुहे खरती दियब, अब तुहे खरती दियब। एतरे साल पर हमरे बिटिया दमाद आवत बाटे, हैं? उनके सबके घरे कउनो दुख तकलीफ नाई है, राजा महाराजा घतिन रहत बाटे, तो वही से हम कहित बाटे कि हमरे घरे उन्हें कउनो तकलीफ हुए के नाई चाही। तो उतर खटियावा पर से रे मोटकी, जा सौदा ले आओ, बढ़िया बढ़िया सामान लाओ, बढ़िया बढ़िया बनाए बनाए खवाओ, हैं? अपने नंद और नंदुई कहिया। कहो बहिनी, हम मांगित है कुछ खाए का, तब बुढ़िया के रुपयवे नाई रहत, और बुढ़िया के बिटिया आवत बाटी, तब हे देखो दादा, लहना भर रुपयवे निकारिस बुढ़िया, लहना भर रुपया निकारिस। बताओ लहाल, इनका बिटिया बिटिया हुए, हमहू तो केहू बिटिया वही हुई। अब इनका बिटिया आवत बाटी, अब ये हम्मे और परेशान करे रही हैं। मोटकिया का बनाओ, मोटकिया का बनाओ, मोटकिया का बनाओ। अरे दादा, ही गर्मिया में हम्मे भुट्टी के धई दी बुढ़िया, वैसे ही मारे गर्मी के मारे, अंधौरी के मारे, अंधौरी के भय बाटी। अरे हे मटकी, हे मटकी, वहरिया कैसे बतुआत ही, कैसे बतुआत ही वहरिया? कैसे बतुआबे अम्मा, कैसे? के बाटे हमरे, हाँ? अपने बहिनी दीदी लोग से बतुआबे और कैसे बतुआबे? और के हमरे बा, हमरे वही बहिनी दीदी लोग बाटी? हाँ, तब जरा दुखी होत बा तो उन्हीं से बतुआ लेते बहिनी दीदी से अपने, और कैसे बतुआबे? हाँ रे मटकिनी, तोर जियरा दुखी हुए और चाहे सुखी हुए, खटियावा पर से उतर और रुपया ले और जा झट से सामान ला। और हाँ, बढ़िया मिठाई ला। अरे वो कौन मिठाई बोलत है? अरे वो कौन मिठाई बोलत है जो नरम नरम बढ़िया का रहत बा, बहुत महंग रहत है, मशहूर रहत है। अरे कौनो मिठाइया लेना का काई का नाव रहत है, बहुत बढ़िया मिठाई, उहे महंगी लाए। अच्छा, छेना, और महंगी तो मिठाइया कौनो हम खाए नाहीं हन अम्मा, और हम जनते नाहीं हन, छेना खाली जानित बा। हाँ, उहे जौन छेना लेना देना जौन कुछ हुए, उहे लेके आओ, जा झट से, जा झट से लाओ, बा बिटिया हमरे आ जाए कि नाहीं। ले, ले मोटकी पतोहिया ले, जा झट से सौदा लेके आओ। हाँ, लाओ अम्मा, लाओ, लाओ, जाइत बा, लाइत बा सौदा, जौन ला पाइब, जौन लाइब। हाँ, टिर्र पिर्र ना किहो। अरे टिर्र पिर्र काहे ना करबे, काहे ना करबे? हाँ, हिसाब से सौदा लाओ और फालतू खर्चा ना किहो, अपन जीभ ना वही दागे लागो, मोटको हथियो। अरे हमार बच्चा, हमार लल्लू, हमार पुत्तू, अरे हमार सुग्गू, आई गयो तू। हाँ हमारी अम्मा, हम आई गए हमारी अम्मा हो। अरे हमारे बच्चा, ये हमारे लल्लू, हमारे पुत्तू, अरे ये हमारे सुग्गू, आहाहाहा। अरे ये हमारी अम्मा, हमारी मैया, हमारी ये महतरिया, आहाहाहा। अरे हमारे बच्चा हो। अरे ये हमारी अम्मा हो। अरे हे बनवारी कम्मा, हे बनवारी कम्मा, मने बिटिया आही एतने दिन पर, तब तो हे रोइबे गइबे करबो, हाँ? हे बाबा, हे बुढ़ऊ हमरे, दुरिया से पाए लागी। अरे हमार बच्चा, हमार दामाद, दुरिया से खुश रहो। अरे हे बनवारी कम्मा, छोड़ो, छोड़ो बिटिया कहिया लपटिया के, हैं, रुआवती बाटियो। ना रो हमार बच्चा, चुप आ जाओ, ना रो, ना रो हमार पुताऊ, हमार लालू, चलो बैठो पानी वानी पियो हमार बच्चा। हे अम्मा, हे बूढ़ा, दुरिया से पाए लागी। दुरिया से खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। अच्छा हमार बच्चा लोग बैठो, बैठो, हम जाई पानी वानी का इंतजाम कर लाई। नहीं अम्मा नहीं, बैठो तू, पानी वानी ना लायो। हमरा सब ना नलका कुआं का पानी नाई पीत हमारे अम्मा, हमरे दोनों जने और हमरे घर के मनवा सब ना फिल्टर के पानी पियत है, फिल्टर पानी। हैंडल से ऊपर नीचे, ऊपर नीचे करो तब पानी गिरत है। अरे अम्मा, तू नाई समझ पइबो, देहाती भुच्चड़ी बाटी तो तू का समझ पइबो? अरे अच्छा बहिनी, तब अब देहाती भुच्चड़ी हैं, तब अब नाई जान पाई तो का करी, बाकी जाइत बाटे, देखित बाटे, कहूँ हिल्टर में पानी मिले तब ले आइब। हे बनवारी के बप्पा, हे बनवारी के बप्पा, तनिक बिटिया दमाद से तू बतुआओ, तनिक हम हिल्टरवा पानी का इंतजाम कइके लाइत बा। अरे गोबर गणेश महाराज, हिल्टरवा पानी नाई, फिल्टर पानी, फिल्टर पानी, मशीनी से फिल्टर होत है उहे पानी। अरे जवन कुछ हुए, है नहीं तो। अच्छा बहिनी, मोटकी का रुपया देहन ना कि जा सौदा ले आओ और मिठाई उठाई ले आए, बढ़िया बिटिया दमाद हमरे आवत बाटे पानी वानी दिया का। अबही मोटकी देखो, मोटकी भैंसिया का धैया देखाए नहीं परी, हम कवन चीज दे दी पानी मा? जाई देखी मोटकी कहाँ रहि गए, हैं? लावे मिठाई उठाई तब तो पनिया दी, खाली पानी कैसे दे दी? अरे ललका दीदी, कैसे चुपानी रही, कैसे चुपानी रही? हमार बिटिया छटपटाती बा, तब तो इतना खराब बा। अरे दखिनाही, का करबो बहिनी, रोए गाए कुछ होई नाई, हाँ? जब अपने से किया भर दौरी कुलवरिया पैसा कौड़ी खर्ची, और नाई पाई तो का करबो? हमहू मजबूर बाटेन बहिनी, हमहू मजबूर बाटेन। हाँ, घर मा एक पैसा नाही बाटे। उहे बैंकवा का आशा रहन कि खुल जाई बैंकवा, जाब निकाल लाई तो घर का खर्चा होइ जाई। तो जा रहे जाए बैंकवा वाले दहिजरा के पूते, न जानी कवन हड़ताल किहे, हड़ताल, 5-6 रोज का हड़ताल है भाई। अरे हमार ललका जीजी, हम का करी? कौनो चीज हमरे खेतो बाड़ी दिया तो नाही बाटे कि लाओ है बेच बहा दी, नाही गिरव धई दी, और ले जाई बिटिया को अपने दवाइया कराए लाई। अरे बहिनी, का कही ललका बहिनी, कहूँ हो जाती जिया, कुछ पैसा के इंतजाम हो जात तो ले जाई बिटिया को अपने दिखाए लाई, दवाइया कराए लाई, का करी? यतना पैसा का हम कवन कवन चीज खरीदी और कवन चीज ना खरीदी। बुढ़िया हमरे एतना गिनाए दीस, एतना गिनाए दीस कि हमार तो माथा खराब होइ गया, हमार तो दिमाग खराब होइ गया। और सौदा वो भुलाई गयन, आधा तिसरी लइ जाई, का करी, का जानी कौन कौन सौदा बनाए रही है, बताई दीस हमरे टुढ़ंची, है नहीं तो। अरे हमार बहिन, हमसे रहाई से नाई होत बा। हमार बिटिया छटपटात बा, तो हम कैसे चुप मार के बैठी ललका जीजी हो? अरे दादा रे दादा, ई तो दखिनाही हुए, तो ललकी हुए। अरे दखिनाही का कावे काहे रोवती बा दादा? चली देखी तो लगा चली का। अरे ललकी, अरे दखिनाही काहे रोवती बा बहिनी? का भवन के बूढ़ा उढ़ा मर गई दखिनाही के? नाही बड़की जिज्जी, बूढ़ा मर जइहैं तब हियाँ का करे, हियाँ बैठ के रोवे बेचारो एकांत मा बगिया मा हियाँ। हाँ, छुप छुप के रोवती बाटी कि केउ ना देखा इनके जियरा का हलिया। ए बहुत दुखी बाटी बड़की जिज्जी हो। अहि रे मोरी मैया, बहुत दुखी बाटे दखिनहिया। का भय, का भय रे ललकी? अरे हे दखिनाही, बताओ तो का भय? अरे हमार बड़की जिज्जी हो, इनका बिटियावा, दखिनाही का बिटियावा बहुत बीमारी बाय, हैं? मुँह पेटो जलत रहा कलिए से, अब कलिए से आँखिया नाई खोलत है बड़की जिज्जी हो। अरे तब ले जा डॉक्टर वॉक्टर का देखाओ, कहूँ दर्द दवाई कराओ, हैं? कहूँ दुआ भभूत कराओ, बैठ के रोए ठिकाई। अरे हमार बड़की जिज्जी, रुपया पैसा नहीं बाटे, तब कहाँ से दवाई कराई बड़की जिज्जी? अरे हमार बड़की जिज्जी। अरे जवन कुछ रहत बा, हमरे रिंकिया के पापा ले जाते, दारू शराब पी लेते, घर में एक रुपया नहीं रह देते हैं। अच्छा ये दखिनाही, ये दखिनाही, रुआओ ना, रुआओ ना बहिनी, हम केहू के रोइब नाई देख सकतन है। ये हले हम पैसा लिया बाटे, हम जात रहन बाजार ना, जात रहन सौदा लावे, हमरे नंद नंदोई आवत बाटे, तो हमरे बूढ़ा रुपया दी, बाकी जाओ, मने कुल घर का खर्चा खराबा और खाए पिए वाला सब सौदा ले आओ ढेर कुल ले। तब ले बहिनी, ले जाओ अपने बिटिया के दवाई करा, तोहार बिटिया ठिकाए जाए। हाँ, नहीं तो उन्हें सबका जीभ दागे खाए और यहाँ जीव बचावे खाए। उठ बहिनी, उठ, उठ दखिनाही, आपन आंसू पोंछ ले। अरे हमार बड़की जिज्जी, तू बहुत नीक बाटू हमार बड़की जिज्जी, तोहार दिला बहुत नीक बा, तू बहुत नीक हो, तू बहुत महान हो हमार बड़की जिज्जी हो। नाही तो यह जमाना में केहू केहू के मदद वदद करत नाही हमार बड़की जिज्जी। दे दे वो पैसा तो हम जाब अपने बिटिया के दवाइया कराए लेब। ले दखिनाही ले, ले पैसा ले और ले जा दवाई कराओ बिटिया के अपने, तोर बिटिया ठीक हुए। अरे हमार बड़की जिज्जी, तू बहुत नेक हो, तू बहुत बड़ा एहसान किहू हमरे ऊपर बड़की जिज्जी हो। हम तोहार एहसान कभो न भुलाब, जिंदगी भर न भुलाब बड़की जिज्जी। करे हे मोटकी गदहिया, लाए सौदवा, लाए मिठइया, हुआँ बिटिया दमाद हमरे आके कब से बैठा बाटे, उन्हें पानी दिया का देर हुअत बाटे। बाटे, गदहिया। का रे मोटकी गदहिया, हम कहन ना तोका सौदा ला, मिठाई ला, लाए मिठाइया, ला ले जाई अपने नतवन का पानी दी। अरे नाही अम्मा नाही, हम कुछ ना ला पान, हम पैसा दखिनाही का दे दिहन। तो दखिनाही का तो पैसा दे दिहे, तो अब हमसे ऐसा ले ले।